ना भैया, बड़ी दियाली दिए के हमें बाकी है। इतना कस बुझ गए ही, एक धाई दी। बड़ा साला टिटिम्मा, अभी बनवा। साल भर के त्योहार, हम होई एक्सीडेंट, होई ये बेकार भाई। यही, चला भैया, पाँच पाँच दिन इतना गड़े सुबेरे से। जय लक्ष्मी की बेड़ा पार लगावा, त्योहार नीके नीके निम्हा चली आवा। हमरे भैयो जुटा है, हमहू हाथ बटाई ली, जल्दी जल्दी होइ जाए। लाग तो गए है का भैया? हाँ, हाँ यार। हाँ? अरे, का सबेरे सब दे का मेहररुअन का सब यही में पूजा करी हैं। हाँ, मेहररुअन के जरूर देहा, जहाँ मन से दुहे पावे, जहाँ जिन। दू प्राणी में पूजा करी हैं, लपटिया के भैया। हाँ, हाँ, हाँ। चला, ठीक है। और ये पाछे हमहू के मिल जाए का, तई चाटन चूटन। हाँ, हाँ, सही कहा था। जहाँ कुछ मिले, जहाँ जिन, लेकिन चाटन चूटन तो जरूर है, मिल जाए। मिल जाए। हाँ। दोनों के पोछन पाछन मिल जाए। हाँ, दोनों के पाछन पोछन मिल जाए, जोन कहा था। चला, ठीक है, लगावत है कि हम चलत है, बैठक रहा पर रहा का आवत हाँ, देखी। सबके तई देख ले भैया, सब हाँ। दिन आवत बाटे ना। हाँ, त्योहार के दिन हाँ, आते, त्योहार दिन रहिया है। चलता है भैया, लगा हाँ, हाँ, भाई, चला, चला, हाँ, चला, लगावा। लखाता है उठिन भैया। चला भैया, बैठी। बहुत बढ़िया फरियाद भाई। अरे काका, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। और का हाल चाल है? सब ठीक है भैया। यह दियाली के बहार चलत है, दीपावली निचकान है। दियाली के बहार आवत तबे तोहार मया लगबे करत। अब साल भर में जनते है, एक फेरी आवत भैया, रात दिन जान ले, 15 दिन से सोवे के नाही मिलता है। अच्छा। जान ले। अरे तो माटी बनवा, भेवा, हाँ, हाँ। कचरा, ठीक है। गढ़ा ओका, बैठ जा भैया, बैठ जा। अरे ठीक है, बैठा है, कौनो दिक्कत है ना। का रेट देहा? दियलिया? हाँ। 500 रुपया सैकड़ा। हाँ? अब की बहुत महंग लगा दे है। अरे भैया, तो इन्हनो जानत हा, जौन महंगाई है, कहाँ 1 रुपया 8 आना, 4 आना मिलत रही कंडी, 1 रुपया में एक सैकड़ा मिलत रही। हाँ। अब आज वह एक कंडी जौन है, 5 रुपया के पड़ गया है भैया। चला ठीक है, कुछ कम ज्यादा ना होए। अरे, जब कुछ कम ज्यादा नहीं है, जानत हा, बहुत मेहनत पड़त भाई। बतावा, सही रेटवा तो बताओगे। अरे, अब सही रेटवा तो बतावत है भैया, 500 रुपया सैकड़ा बेचत है, सब लइ जात है, बचबे नहीं भैया, इतनी बची नहीं है। इहो के लाग हाँ ग्राहक, अब भाई तीन जने आ रहे हैं, हड़काए के आए घरे पहुँचावे के, अब कहे घरे न पहुँचाए पाउब भाई भैया। उधार बाढ़ी न देबे? अरे, अब त्योहार के टाइम पे उधार बाढ़ी जौन होए द्या भाई, जानत हा। चला ठीक है, अभी भेजत है लौंडवा के अपने। लौंडवा के भेज दे, नहीं मलकिनिया के भेज दे, सस्ते में दे दे भैया। जौन भैया आलन भेजे हैं दियाली ले। तू इनके भेजन बच्चा? हाँ। आ तोहरे अम्मा के भेज दे होतेन हो। तू नान भरे गदेला लइ जा, कहूँ फोर फाड़ दे, गिराए गुराए देबे, फूट फाट जाए। बुढ़ापा में नहीं बनाए है इतनी मेहनत से। फोरा ओरा जिन। ठीक। के जलाए दिए ना भैया? मम्मी। मम्मी? अच्छा, चला ठीक है। ले, गिराया जिन बच्चा। ठीक। हाँ, नहीं, बहुत मेहनत से पकावा गा है। नहीं, तोरे मम्मी को उठाए लावा जाए, यह जान ले। अरे काका, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। का हाल है दिवाली वाली? ठीक है। अरे, तैं बोटवा बचाए भैया, नहीं घुसुर जाए पिछड़वा में। अरे यार, तू यार काका, का कौनो हुआ अरे यार भैया, वो मशीनिया जलावे खातिर धरे रहे भैया। कौन मशीनिया? अरे, यह आपन भैया जौन है, चकिया उकिया ही चलाई। अरे तो यार काका, डंडा थोड़ी अटे यार, वो अटे अरे वो हमें लगाए बाटे मलकिनिया हमार एक ठी चार्जर का वा गोल्ला ऐस निकरा है, वो तोहरे पिछवाड़ा भरे के बहुत है। जाने रहा, ये बताऊ तो भाई भैया, तो गुस्सा हो जाता है तू हमका। का गुस्सा आता है यार, उसमें बतिया बोलो। भैया यार, जो ई दिवलिया कैसे देता? दिवलिया? हाँ। दिवलिया तो भाई भैया 500 रुपया सैकड़ा। अरे यार काका, दिवाली बेचे था, दिवाला तू यार, 500 रुपया सैकड़ा। अरे यार भैया, साल भरे में तो एक दिन के त्योहार आवत जानता है, ई साल भरे गिरी। हाँ, तो कौन त्योहार आज उन 10 दिन के आवत? अरे तो भैया, अब जौन आ दिवाली, अब जानता है कितनी मेहनत लागत, जानता है माटी तलाश खोद के ले आवा। हाँ। ओका फोरा, हाँ। ओका पीटा, हाँ। फिर ओमे पानी डाल के साना, हमका पूरा इतिहास जिन बतावा। अरे तो जौन कहा था, मेहनतिया सोचा था, सेतिन में दे दी, माटी के भोल में माटिन में जाए हो। अब सोचा कि समोसा वाले पहले आलू चुरोए, फिर मैदा गूंथे, फिर ओका बनाओ, ओ तरह तो सोचा। यार भैया, समोसा है यार, माटी के बर्तन के लगाए है यार भैया, का जानता है? चुप रहा यार भैया, तू बतावत है। देखा कर। हाँ, बतावा। 100 रुपया सैकड़ा देत हो। ए भैया, हाँ। 100 रुपया सैकड़ा त हमार इहो न पउबे, ओकर तो बात छोड़ा। अब 100 रुपया बतावा, कौने भाव देब यार? बहुत रद्दी बुढ़वा है यार। अरे यार भैया, जानता 5 रुपया कंडी पड़ती है, ईंधन खरीद के ले आवत है, माटी खरीद के ले आवत है, रात दिन जुटा ही, सोवे के नहीं मिला है 15 दिन से। बहुत रद्दी बुढ़वा है यार तू। यार भैया, तू तो गुस्सात हा, तो काम का लागत है, लेके नहीं रे भाई। लेन का वैसन बातें करता है यार तू। यार। देखा है कि नहीं देखा है? अरे देख तो है यहाँ, काहे खातिर बनाए है, बेचैन खातिर बनाए नहीं, और का काम खावे? का चाहता है? अरे ले खो ले भाई। हाँ। ले ले। तोरे घरे पाए तू गरमाता है का? अरे यार नहीं बच्चा यार, हाँ। तोका काहे गरमाब यार भैया? त्योहार, त्योहार अटे बस ये यार नहीं बोलते। अरे यार त्योहार के लिहाज से तो जौन है हम एका परई है तू दिवाली बनाए यार। अरे यार दिवालिया यार वाला या काजर पारे वाली। तो तू तो कहता है ये है दिवाली। अरे तो इहो उही के सथवा कजरवा पारे के न लइ जाबे का? कहाँ? अरे तो काजर यार एक खोरे में पारब कि तू 20 ठोरे में पारब, तू अरे बतावा। यार, कहा त है, अबे हमरे बड़कई भौजी पाँच ठोरे हमें के लेके गई। तो भौजी पारे चाहे तोरे भैया पारे, समझा? ओसी हमसे नहीं मतलब है। अरे यार भैया, तोका दिया लिया ले का है कि नहीं है का? का हियाँ तो आज शकल देखे आए, एक तो आई मोछ देखे आए। अरे यार, दिया लिया तोका देता है, कितना दिया लिया चाही, कितना? हमका चाही कम से कम 500। 500? हाँ। पाँच मेहरारू हाँ। पाँच मेहरारू हाँ। हाँ। अब पाँच मेहरारू के 10 लड़कियाँ, और 10 लड़कियाँ की जनता है भाई, 10 परिवार तो कितना, 10 घर चाहबे करी, 500 मान ले, अगर 100-100 दिवाली एक जने के दे, हाँ? हाँ, हाँ। 50-50 दे तो 20 पंचे 100। हाँ। हाँ। तो हो ये ना, अपन हुई एडजस्ट कर लेबे। 500 दियाली लेबे आय। 500, 500। फंसा है यही बुढ़वा का। 500, 500। 1000, 500, 500, 1000। अरे यार, का आवाज 500, 500, तू हमरे घरे कहे जोड़त है यार, तू अरे यार, भैया, पैसवा जोड़त है, 500 रुपया सैकड़ा है, तो 500, 500 दियाली कै रुपया बनी? देखा, 500 तो ना दे। कितना देबे भैया? 100 रुपया सैकड़ा दे। ए भैया, 100 रुपया सैकड़ा हम ना दे पाऊ। कैसे ना दे? नाही ना दे पाऊ। ये तो है सात माछी। अरे अब भैया, लम्बरदारी, अब जहाँ जो जबरदस्ती पर जा पवन के कैले मार पीट के लै ले, उ बात दूसर क्या। हाँ। और भैया, इतने में ना पर तू देबे कि ना देबे? अरे अब देबे के परे यार, मेहनत करता है रातों दिन जो ना। अरे मेहनत के ठेका ले का? अरे नहीं ठेका ले, इतना कराबो जिन करा भाई। नहीं, का करबे? हाँ, पहले के पर्चा ना भाई, अब पर्चा जौन है दूसर है, समझा कि नहीं? पैसा दे, माल देबे तो माल पउबे, ना माल देबे तो ना पउबे। का तोरे के फ्री में ले जात है का? फ्री में नहीं ले जात, आज इतना खड़ा जी नहीं, चलो चक्की चला दिए, तोरे पिछड़ो घुसेड़ दे। यो जान ले, इतना ये तेस को हाथ दे समझे। हाँ? क्या आता है यार, तू दियाली ले आया है कि ये मार के भागे आया है? सुना, अच्छा सुना। और जोखू, हाँ, नहीं। ये जोखू कलवार की जोखू गुंजवा? अरे जोखू कुहार यार। अच्छा। यार 50 में देता। लेकिन हम कहे, हमरे काका जो है, हमार पहचानी है। जोखुआ, वो जोखुआ बिसहुला का है? हाँ। अरे यार, 50 में कैसे दे यार, तू बतावा था यार। हाँ, कहा, वो 50 में दे देता हमका। हाँ। लेकिन हम कहे, हमरे साधु काका, हाँ, चला कहीं 2 रुपये, 10 रुपये हमेशा दे रहा, काका, पटे कि ना पटे, बताओ भाई, हमरो जान कहा 10 ठे लड़का, पाँच मेहरारू, हाँ यार। दिवाली। अरे तो का पाँच मेहरारू हाँ, तो हम तोरे पाँच मेहरारू के ठेका ले आई यार। अरे यार, चाहे 1000 लाख मेहरारू रख ले, का करी वो, से का मतलब है? का हमका काठ लाग दे? अच्छा यार, ले काका यार, 500 के नोट तोका दे दही, खुश रहबे, दिवाली में ले जा, खर्चा करा यार, एका दीपावली हमका दे दे, हमारा तो हिसाब बराबर होइ गया ना। अरे यार भैया, ये तो सवा इक्कीस। अरे यार, पहले जोड़बे, 500 रुपये सैकड़ा पड़ता है। 500 रुपया सैकड़ा? जोड़ा, पहले जोड़ा। पाँच, का जानी कहाँ गवा हमार लौंडवा, वही जोड़वा। बराबर है ना? लइ जा भाई, जौन घाटा पुल मुल्ला होए भैवा, लइ जा, दियाली के दिन आटे, जलावा भाई। चली भाई, बुढ़वा को चूतिया बनाओ, मजा आए। 500 में 1000 ठी लइके चला है। 100 का 500, 100 दियाली के 500 रुपया होत है, पूरा लइके बा। ई तो ससुरवा चूतिया बना दी, त्योहरवा बना। ए, रुका, रुका, हे हो, कहाँ गया? अरे यार, त्योहरवा को चूतिया बना, गजब ही काल काल का। लौंडा हमका चूतिया बना दी, 500 रुपया मा पूरी टोकरिये भर के लेके चल दी। अरे भगवान, हम का जवाब देब, वही मलकिनिया का बिगड़ा जान।